कि शाम रहे घनश्याम जमाती मा, राती बराती करें बिदुरानी। गांव मा कुछ ऐसे लोग होत हैं कि जौन दादो मीठ दीदो मीठ, दोनों तरफ व्यवस्था बनाए चलत हैं कि यही जीत गए तो इनसे काम लिया जाई, वही जीत गए तो उनसे काम लिया जाई। जनता जनार्दन भी बहुत चतुर होत है। स्थिति देखा जाए एक ऐसो आपका देखे मिली आपके गांव मा। और गांधी जी और अतुल भैया जरूर सुने, काल उनसे बात होत रही कि शाम रहे घनश्याम जमाती मा, राती बराती करें बिदुरानी। अब बोतल के तल घूंटन छोड़ही, बूंद निचोड़ी न डारही पानी। बोतल के तल घूंटन छोड़ही, बूंद निचोड़ही डारी न पानी। कि घाटन घाटन घाटी करें। गांव मा आप देखे होई, कहत है कि हम बिटियस घाट करी भैया, अगर हम दूसरे क वोट देई तो। कसम खात हैं, किरिया खात हैं, पाटन देवी माता, देवी पाटन के कसम खइहैं, डिवहार बाबा कसम खइहैं। बहुत समस्या होत है गांव मा, किरिया खवौर होत है। तू किरिया खाओ कि तू उहीं वोट द्याहो न द्याहो, यह मेर के कि घाटन घाटन घाटी करें, शिव लाटी व पाटन के महारानी। और एक जो होय तो साथ रहे, मूल 14 लोग लड़े परधानी। एक जो होय तो साथ रहे, मूल 14 लोग लड़े परधानी। का करे? खैर, हम यही सब विसंगति पे यहाँ काल फिर मिलबे 8 बजे। तब तक आप लोग अपन प्यार दुलार आशीर्वाद झोंके रहो और हमहू यहाँ से कमी न रहे देबे। जय श्री राम।